तोहार सूरत ऐसे बस गया हमरे दिल में। हाँ। जैसे एक छोटवार मोहारा म भैंस फंस जाए। का बात करे यार, फिर का करे, भैंस खरीदे चली यार, उहे भैंसिया चली लइ ली। कौन वाली? जौन मोहरवा में फंसी है। छोया ना बस। अरे यार, बगैर छोए कहाँ से यार? ए, थमी रहो। देखे महाराज, नहीं लोकाए दे, पहुँच जाबे अपने घरे। जानता लब्बू भाई? हाँ भाई। जहाँ चलते नंबर 1 के मुर्रा भैंसिया है। अच्छा। और का? देखा यार, मारता। अरे तो यार, हमरा लड़िया बगलिया का करे आवत है? अरे तो देख के तू ना करता, हमका कहत है? तो भैंसिया दूध ऊध देत है? अरे पूछा ना, दोनों टाइम 16 लीटर दूध देत है। का हो, इतना दूधवा करत हन का यार? डेयरी पे लइ जात हन और गाँव वाले लइ जात हन। का करे खरीदब यार, कह दे हमरो हियाँ दइ देवा करें। नाही यार, तू जानता भैंसिया बिचवइया है, उनका इमरजेंसी है पैसा का। कहो भैंसिया पैसा के देइहैं यार? तो का भाई, तोका फ्री में देइहैं का? जा यार चोन्नर भाई, कैसे बात करे यार? अरे यार, हम जानत रहे तू अच्छा व्यापारी है, एक टाइम हम कहे लइ चली तोहिन के दिखाई दी। देख तो लेबे करब यार, चला। हाँ, चला। और जानता है, तोहार सूरत ऐसे बस गया हमरे दिल में। हाँ। जैसे एक छोटवार मोहारा म भैंस फंस जाए। का बात करे यार, फिर का करे, भैंस खरीदे चली यार, उहे भैंसिया चली लइ ली। कौन वाली? जौन मोहरवा में फंसी है। चुप रहा यार, मुँह तो मुहावरा बोलत रहे यार। बे यार, तुहूँ है, जोक सोक हमरे सामने ना बोला करा, चला। चला। यार चोन्नर भाई। हाँ, लंबू भाई। भैंसिया महंगी न देइहैं यार। नाहीं यार, भैंसिया महंगी वहंगी ना देइहैं, पर एक ही दिक्कत हमरे ताई कह देता है तू। का बात करे यार चोन्नर भाई, पैसा कमी है बताया? पैसा वैसा कमी नाही यार, जानता है जौन भैंसिया ले जाता हूँ, हमरे गर्लफ्रेंडो के भैंसिया। अरे अरे यार, तब तो सस्ती मिले यार। सस्ती वस्ती ना यार, जानता है गोबर बहावे के बहाने आवत रही तो मिल लेत रहे। हाँ। अब भैंसिया न रहे तो कहाँ गोबरवा हुई? अरे यार, तू टेंशन काहे ले है यार? भैंसिया के जगह तोहार गर्लफ्रेंडवे खरीद लेब हम। ढेर के ना बोला, चला चला चुपचाप जहाँ चलता है। अरे यार, तू बात के हमरे हल्के में लेत हो यार। हल्के में लेता है। सेल्फी मस्त आवत है, मैं तो है ना। हाँ। गजब यार। और लंबू भाई? बढ़िया अनुपम भाई। केस घूमत आए पैदल? अरे जानता है यार, हमारा काम का है। कहाँ है चोन्हरवा के लिए घूमत है? अरे यार, इस तरह ना बोला यार, चोन्हर, चोन्हर। कहो। मामा हो। हाँ। ये हमका आँख मार के पटावत हैं। का चोन्हरवा? आँख नहीं मारत है यार, तुहूँ बता, लौटो पटाओ कटाओ। हाँ यार अनुपम भाई, ऐसे यार हमरे दोस्त के ऊपर शंका ना करो भाई। अरे ओकर नेचर सही ना है ना, तो शंका करे ही पड़े। ओकर नेचर बहुत सही है, का तो ओका पता है, भैंस दिलावत जाता है हमका। भैंस दिवा देबे उनका? और का यार, का यार कमजोर समझे का हमका? अरे यार कमजोर ना है यार, जान ले। खासियत बताओ भैंस की। बताओ बे भैंस की खासियत बताओ। पहले नंबर तो भैंस मुर्रा आता है। हाँ। दोनों टाइम जौन आता है 8-8 लीटर दूध देत है। वो तो सब भैंस देत है। और ओका भूसा मकोल दे खाए ले, हरियर के लखबे नहीं करत। समझे? ये खासियत ये है। दाना ना लागत होगा? का बा दाना यार, भूसा खा भैंस तो यार दाना दे का जरूरत? ओसी नहीं हम चला तोका बताई। कहो। ए अनुपम, हमार ग्राहक ना छटका है, बता देता है तोका। देख लेगा। कौन एक बात करता है? अरे की बा बहुत मस्त। ए, वो जौन रोडो किनरवा बान्ही रहत है। हाँ, वो है। ओकर पेट झरत बा। चुप रहा, का बेचवावा का तू यार? का हो, हम पकड़ रही भैंस लग जाबे यार। भैंस न ले जाए तो छेड़ी देवाई दी। अरे यार, के भाई छेड़ी खवाए पाए यार। खवाए न पउबे? अरे यार, ओका एक तरफ खवावत रहा यार, एक तरफ खुरखुर खुरखुर गिरावत रहा थी। ओका ना खवाए पउबे, भैंसी खवाए लेबे, आए? अरे बिल्कुल यार। ओका दिने पे दुधवा दुई सकत है, जौने मन का वही टाइम। ए लंबू भाई, इनके सबके झंझट छोड़ा यार, आवा चला नहीं लगा। ए चुन्नर भाई, बैठ जा, बोला कम। अरे चला। नहीं, फालतू टाइम नहीं ना हमरे लगे। चुन्नर भाई, रेट ठीक ठाक से लगवायो। परेशान ना हो लंबू भाई, जितने तू तय करबे, उसी 50 पैसे में कम में देवाऊ। आ का 50 पैसा में टाफी लइ जाब लड़किन के का? तो 25 पैसा कम कराउब, और का होई? लंबू भाई, यही है भैंसिया। अच्छा, भैंसिया तो यार ठीक है यार, लेकिन मालिक वालिक के बुलावा यार। हाथ बैठे लिया के आवत है। ठीक है, जा। जान ठिकाई जाए, भैंस वैसे बढ़िया जात के है। आ गई। भैंसिया तोहरे या? हाँ, भैंसिया हमरे है। का भा? अरे खरीदे यार है, कहा तही कितने के देबू? कम का 1 लाख रुपये के देब। 1 लाख रुपया? और का? कहो चोन्हर भाई। हाँ, लंबू भाई। ई पैसवा रखिहैं कहाँ? तोरे बैंके में रखब और कहाँ रखब? ई काम फिर बढ़िया रहे, हम तो लइ लेब भैंस। हाँ, हमरे पैसा रखे के जगह ना बा ना, बहुत चला बाटे, पूछत बाटे ऐसन। अरे काहे नाराज होती है? वैसे बोलते बाटे। अरे हम कहत हई एका जौन आटे 50,000 देब। नाहीं, रहाई दे, मूरी गाजर या का जौन 50,000 देबे। का भा? ये पड़िवा बेचत ही। पड़िया बेचत है? हाँ। हाँ भाई, ये पड़िवा खरीदे आ रहे। पड़िया बिचे ना। कैसे ना बिके? अरे हमरे ससुरारी में हमका मिला रहा, काहे बेच दी? हाँ तो हमरे नैहरे में मिला रहा, हमरे माई देहे बाटिन। अरे ऐसा बात छोड़त जा, तुसे झगड़ा कइ लेत है यार। यार कहाँ कहाँ ले आए के आवत है यार तू हमका? अरे भैंसिया बिचाए कहत रही तबे तो लिया के आए ही। एक काम करा, तू आपन हिस्सा आधा बेच ले, अब आधा ही रखे रहे। अरे तो का करबे पीछे के हिस्सा लइके तू? अरे यार दूध के काम है ना यार, आगे तू खवाया, पीछे हम दूध लेवा करब। नाहीं तो हमार गदेला दूध माठा ना खइहैं का? अबे यार ओका तू दुइ जने समझा ना। बिचाए ना। कैसे ना बिकाए? हमार झुमका टूट गया बा, बनवावे के बा। झुमका टूट है, झुमका कहते दूसर दे ना। कैसन दइया होए? बताओ, जो भैंस ना बिचाए ना, फोन कर देबो मैं। अरे यार, हम कहत हई यार, झुमका उमका के बात है, हमा कहाँ लावे लाग्या? इनका झुमका टूटत, भैंस बेच के इनका झुमका बने। तो अच्छा। फिर जा कमाए। ना कमाब। तुम भैंस बेच उड़ाऊ। कमा ना, जब जाइत बाहर ना रह पाई तो का करी, तो मैं आई थी, चला 2 दिन बाद। ए, हम कहत हई तू यार हमरे साथे आवा। तोरे साथे का करे आई है? अरे यार, ये भैंस वैंस खरीदा जाए। हमरे बस के ना है ना, तू खरीदा भैंस। का हो यार, कौन कौन कस्टमर यार हमसे भिड़वाया तू? अरे यार, का बताई लंबू भाई, बेचत रही है भैंसिया, वो यार ना बेचे देता तो का करी हम? ए, ना हो यार, एक घूस ऊस दई बगलिवाए दीन जाए का? ट्राई कर। हैं? हाँ, हाँ, करा। का बरबरात है, खुल के बोला ना। अरे खुल के बोले के मतलब हम कहते तू 400-500 लेत हो, तू बगलिया जा, भैंसिया खरीद के लेके चला जा। के बगलिया जाए? तो ही नहीं यार। काहे बगलिया जी ना बिचाए यार, भाई बता, 500 दे के बगलिया बता, हियाँ जा तू सब यार। अरे यार, ए भैंसिया के यार खासियत सुने रहे यार, यही बिना आए है। कौन खासियत है? यार नहीं बता रहे, बतावा हो। अरे हमके भैंसिया मुर्रा आटे 16 लीटर दूध देत है दोनों टाइम मिलाई के। का करबे तो मरे के काम है डुबकी लगाई। अरे यार मरे के नहीं यार, बात करा था तुसे। बिकाए न जाए। अरे यार कहत रहनी भैंसिया अनाज नाई खात, भूसा खात। और का? हाँ तो यही बिना तो यार लेत है यार, हमरे बाइक की यार वो अनाज खात है। अनाज खात जा उहे लगावा खूब दे 20 लीटर। 20 लीटर कहता, उ 2 लीटर ना देत। असल में यार भैंसिया हमार वाली लड़खड़ात चलत। ए, कहा था दाना खियाई थी। दाना नाही यार, जानता खवावे में कोताही करत है ने। दू टाइम के बदली एक टाइम भूसा डालत है ओका। अरे तू चला आवा करा खवाए दे, ओकरा लबलबाई ज्यादा बोले ना, बताई देत ही। ऐसे से फिर माठा लेंगे दूध। हम कहत ही दे यार, लई जाई खवाई यार, मोटाई ये यार, और ही। हम कहते तू हियाँ तोरे अब खियाई ना बता, एका का खिया देबे? हियाँ जा यार, जब ना देब का जबरदस्ती तब इन्हें करे है। अरे देख ताक तो लिए यार भैंसिया ढंग से। छोया ना बस। अरे यार बेगर छोए कहाँ से यार? ए, थमी रहो। देखे महाराज है लोकाय दे पहुँच जाबे अपने घरे हो। चला भैंसिया पहचान ली नहीं, अगर तू छोड़े ओड़े रहबे ना, हाँ। चरे ओरे क्या? हाँ। तो यार वहीं से उठा लइ जा। जाना हो तो वो गेंदा आटे उठा लइ जाई। बेचे ना दे भाई। चला भैंस बिचाए ना, माठा खाऊ। एक ही दिन देख के निकला रहे यार चोन्हर। का करी लंबू भाई, ना ठिकान तो का करी अब? अरे हम कहत ही यार, उहे चला अपने यार, जौन तोहार गर्लफ्रेंड वगैरह रही, उहे दिखाई दे। जानता लंबू भाई, हाँ। अब रहे दे यार, ओके खरीदे के यार, कम से कम हमार कमौत बना रहे दे, तोहार ना बना तो। अरे यार, वही कहत ही लइ लीन जाए यार। नाही यार, अब उहो महंग दे भाई, तो लौट आउबे का मतलब निकले।